बुढ़िया से बुढ़वा, बुढ़वा से आदमी, आदमी से छक्का, छक्का से मनसेधू, मनसेधू से लेडीज, लेडीज से जवान। तू कौन दवाई लेबू? लेडीज बनइ क बा? या समझ छक्का हो का? हाँ? ई गोला, गोला .20। हाँ। एके खा तू बन जाबू हीरो। हाँ। समझू एकदम चपुआ। कैसे भरी यार, बैठे न कराता। नतीवा रे, नतीवा, अरे नतीवा, सुनता हूँ नहीं है ना का खउआ। नतीवा रे। सुनता हूँ ना है नतीवन। कैसे भरी रे? अरे पतोहिया, अबे तो डलान नहीं। नतीवन का जानी कहाँ गएन हो? लागत है तो भराऊ न पाए। हम भरवा ली का? हाँ, हम पकड़त है, तू डाले जा। हाँ, चल, खोले रहे ना? हाँ, खोले है। हाँ, खोले रहो, रुका रहो। हाँ, डाल ताटे बढ़िया से। हाँ, भराता। भराता रे। अरे, ई तनी तनी का बा भरत है? अरे, उतने नहीं बा। का नहीं आवता? भाई, कुटिया। हाँ, टूटिया? एका टूटी थोड़ी नाहीं कहते हैं, कूटी कहत हैं। जा, जौन कहत हैं, टूटी लूटी। नतीवा का हम बलाई लेता हूँ के, बहुत जल्दी भराई। भोसड़ी वाला माल पटावता। हगा खउआ माल पटावे के हैं। हाँ रे। भरा जल्दी जल्दी भरा। होई गे, चला होई गे, भराई गे। भराई गे बा? हाँ। चल। मूड़े के दर्द, पैरे के दर्द, कौनो भी दवाई अगर न काम करे तो तुरंत हमरे पास आवा, ऐसे काम करे, ऐसा दवाई देब, जिंदगी भर एक तबाह हो जाए। मूड़े के दर्द, पैरे के दर्द, गठिया रोग, बतास, हार्ट अटैक, लिवर के बीमारी, गोड़े में बीमारी, कौनो बीमारी हो, प्रचार गाड़ी के सामने जल्दी आवत जा भाई लोग। आवा दवाई एकदम चपुआ दवाई बेचत हई। अगर ऐसा दवाई दे देब ना ठीक हो, तुरंत पैसा वापस, पैसा वापस, डबल पैसा मिले। अगर आराम ना लगे, डबल पैसा मिले। प्रचार गाड़ी के पास हमरे आवा। चलो हो, पकड़े हई हो। अरे पतोहिया, ठीक से खोले ना है रे। खोले तो हई हो। अब ठीक से खोल। ए, आ खोल दे है हई। और ठीक से खोल। खोले है, देखा खोले है बढ़िया से। हाँ, खोले रे, खोले रे। खाना में बुझे रहा, कुटी भर थई। हाँ, देखात तो बहुत मस्त देखात बा। ई का देखत है रे हमरे पतोहिया के? तोसे ये बात करे, तू पतोहिया के तू बारे में बात करत है। बुझे रहा, हमरे पतोहिया मिले बा। बुझे साँड़ो नहीं मिली रहे। साँड़ सब मिले बाबा। जो साँड़न के ले। साँड़न के ले। हाँ। का देखत है रे, छिन रहा हवा? ठीक ठाक हऊ? भरा हो। ठीक ठाक हऊ? का देखत है रे, छिन रहा हवा? कुछ नहीं हो, बाबू। देखा कुछ ना कर, तू काहे बोलत है? तू आराम से, तू आराम से डाला बस। तोरो मन लागल बा, समझ ना? हाँ, हम मन बहुत मस्त लगत बा, तू शांत रह। तू भागिन जाए रे, तू भागिन जाए। कजरी कहाँ से आई? अरे बाबू, भरते। ए बाबू, हम जाते घरे। अच्छा, जो, जो हम भर के आओ ने। हाँ, भर ही रहा। हाँ, हाँ, जो। बाबा, हाँ। कहाँ देते हम चली? हाँ, हाँ, जो। जा देते हम आऊ। हाँ। रुक, रुक। का भा? हम आऊ बलिया दिए जो। अच्छा, हाँ, तो आ रही है, हाँ। तो चला था। हाँ, हाँ, जो। जय राम। जो। खुट रहो, खुट रहो। हे यार, जी। एकदम VIP company की दवाई मिलत है, जे हमरे गाड़ी के पास आवत है। कौन मतलब था बेचत है दवैया? दवैया? तू कौन दवाई ले चाहत है? कौन वाला, पहले बताओ एक। मरई वाला कि जिए वाला? मरई वाला ना। हाँ। जिए वाला, जिए। जिए वाला? का भा बाटे? बार जामा तक नहीं, मूड़े के। हाँ। वही दवाई बताओ, तू कौन दवाई ले चाहत है? मूड़ी वाला। हाँ? गोड़े वाला, मूड़े वाला? मूड़ी। जामत नहीं कथा बार? नाहीं, जामत, उतना दिमाग कम बा। दिमाग कम बा? हाँ, कौन? इसी हालत में बा। ऐसन दवाई दे बाबा, एक दिन खाबा न, एक दिन खाबा, अगर दवाई न असर करे, पैसा पूरा वापस, पैसा मिले तो दुगना। हाँ। हाँ? अबहीं नहीं खाबे। पैसा कितना? अबहीं नहीं खाबे। भाई, तू रात में खा, दिन में खा, दोपहरे खा, जब उठा तब खा, जब सोवा तब खा, हमेशा खात रह बस। अइसन दवाई देब, तोहार दिमाग मोटा के अत्ता होइ जाए। सही? हाँ। हाँ, तब चलो तो। 300 के है। ए, इतना महंगा बेचबा त हम ना लेब जात। अरे यार भाई, लइ लेता ना, सबेरे बोहनी नाहीं बा बाटे। ना, 100 रुपया। जा, 100 रुपया का टिकट कटावा। जेका दिया जिंदगी भर याद करें। लड़िका बने चा। ज्यादा बोलबा त 50 पे कही देबे। 50 हम बेचबे नहीं करे तोसे। हम जा। अरे रुका, रुका भाई, रुका, खड़ा हुआ, खड़ा हुआ। झुठुआ तू जात है। तो दवाई कौन ले चाहती बतावा? वही जो दिमाग वाला। तो ऐसन दवाई दे दी ना बाबा, तू लड़की बन जाबे। नहीं। नहीं का यार? ये वाला कौन दवाई है? अरे दवाई एक प्रकार के बाटे, लड़की से लड़िका, लड़िका बने चाहे लड़िका, मेहरारू बने चाहे मेहरारू, मनसेधू बने मनसेधू, छक्का बने चाहे छक्का, तू जौन बने चाहे तौन बन जा बाबा। नहीं। सही कहती भाई। इतना चूतिया बनावे वाले बहुत आए। अरे यार खरीद के देखा, न फायदा करे, पैसा वापस, माल वापस। हम जाते पहले अपने काम से। अरे जा हट। आवा भाई, फोड़ा फुंसी भवा, हार्ट अटैक भवा, लीवर कमजोरी भवा, हर एक प्रकार की दवाई। आवा हमरे गाड़ी के सामने, नंबर 1 के चपुआ दवाई। अरे यार, आज एक्को ग्राहक नाहीं मिलेन, का करी अब? लागत केहू खरीदबो न करे। एक लागत है कि घर बा, यहीं पूछी तब। फोड़ा फुंसी दवाई लइ ल। का हो भौजी, दवाई लेबू? हाँ हो, लेबै तो। गठिया रोग हो, बतास बा, हार्ट अटैक भवा, लीवर भवा, अरे, उ कमजोरी सब भवा, नहीं भवा बा। मिलत ना रहे, उहो मिले, लड़िका से लड़िका, बूढ़ा से जवान, जवान से छक्का, छक्का से बुढ़िया, बुढ़िया से। हमार बतवा सुनबा? हाँ। नहीं भवा। हाँ, का भवा? हमार पति ना हाँ। हमसे दूर भागत रहत। दूर भागत रहथिन? अरे, तू दवाई तो ऐसन दे, देखा, तू दवाई कौन प्रकार के ले चाहत? हमरे पास 50 प्रकार दवाई बा। बुढ़िया से बुढ़वा, बुढ़िया से बुढ़वा, बुढ़वा से बुढ़वा। पहले सुना बात हमार। बुढ़िया से बुढ़वा, बुढ़वा से आदमी, आदमी से छक्का, छक्का से मनसेधू, मनसेधू से लेडीज, लेडीज से जवान। तू कौन दवाई लेबू भौजी? लेडीज वाली। एकदम चपुआ दवाई देत होई, ऐसा दवाई देब, अगर ना फायदा भवा, पैसा वापस, हाँ। पैसा वापस, दवाई वापस, हाँ। सब चीज तोहार हो जाए। ठीक। ठीक बा? ठीक। घरवा में केहू बा कि नाहीं? नहीं। सुना, हम दवाई न हाँ। घरे में देइत, हम बाहरे के दवाई नाहीं देइत। घरे में काहे देबो तू दवाई? अरे, तू दवाई लेबू त हम घरे में देब, बाहरे दवाई नाहीं देब। घरे में नाहीं ले दवाई। पहले सुना, ई दवाई जौन बा, ई बाहरे नाहीं काम करे। जौन बा ना, ई भगवान जी के रोशनी जौन बा, दवाई में अगर लगे, दवाई ना काम करे। तू अपने घरे में लियाए चलबू, वहीं दवाई देब, एकदम बाकायदे से काम करे। ई समझ ल। घरे में ना लेब दवाई। भौजी, सुन, तू दवाई ल, हाँ। अगर न काम करे, तोहार दवाई और तोहार पैसा, चार दुगना पैसा मिले। हाँ, हाँ, हाँ। यहू बाटे, हाँ। और कौनो बीमारी हो, उहो बताई देम। नहीं, और कोनो बीमारी नहीं बा, उहे हमें लेडीज बने बा। लेडीज बने बा? हाँ। या समझ छक्का होगा? हाँ? हाँ। अच्छा, ई बात बा। चला त बैठा यहीं धरे। अब घरे में ना लिया चलबू, का करी? बैठे, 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 बैठे। एकदम VIP वाला दवाई निकालब भौजी, तू घबरा जिन। अरे यार भौजी, मिलता ही नहीं बा, कहाँ दवाइया घुस गया, समझी में नहीं तो। देखा भौजी, हाँ। सुना, ऐसे दवाई तोहई देब ने, हाँ। तोहार खात खात एकदम मस्त, एकदम तोहार एकदम नवा रूप ले लेबू, एकदम नया नया रूप। हम ये चाहते ही रहे। हाँ, एकदम नवा, एकदम यार, तोहरे जैसा गाँव में, तोहरे जैसा हैंडसम कौनो लड़का ना रही, ना लड़की रही। सील हो गया। 25 सील ना, 50 साल हो गए। हाँ, हाँ, 25 सील, 50 साल हो गए। दवाई हेरत रहे नहीं। अरे गजब दवाई देते, तू पगलान हो। तू चल के घरे आई है दे दवाई। हाँ, हम ई बारे ने मेहररुन के ज्यादा दवाई देत है, लड़कन दवाई नहीं देत। हाँ। देखा, ई है गोला, गोला .20। हाँ। एके खा तू बन जाबू हीरो। हाँ। समझू, एकदम चपुआ। हमार सबन के जौन बा बार न, हाँ। एकदम चपुआ देखा ना, एकदम हीरो। हम सब हीरो तो ये लागत है कि नहीं? हाँ। अरे तू का, देखा, ई दवाई कैसे खाई बा? कैसे? सोई के उठू, हाँ। नहाई लू, हाँ। नहाए के बाद धोई लू बार, हाँ। बार धोए बाद, हाँ। ओकरे बाद एकदम चपुआ, एकदम लिपस्टिक लाई लगावा, हाँ। और तुरंते के दवाई लिपस्टिक बोर के, हाँ। आराम से दुई गोली खा, और ओकरे बाद पानी पिए, तोहार देखा, ऐसे रूप बदले भाई, ऐसे रूप बदले, तू कह ना सकतू केहू के, समझ ले, ला पकड़ा। और ई देखा, ई दवाई है, हाँ। लेट टू सेम। एके दवाई मतलब ई हवई कि जब भी खाए चाहे, खाना मत खाओ। खाना नाहीं खाए बा। सरसों के साग ले लू और सरसों के साग जौन रस होत है, उ रस यही में निचोड़ दू, एमे डाल के फुलकी दिया फोर के खाए लू। एकदम बदल जाबू। ठीक हो जाब ना फिर? अरे यार। ना हमार भतार लगे आवे लगी। अरे सब आवे लगी यार, तो बताए बात तो छोड़, पूरा गाँव पूरा लड़के थोड़ी लाइन मारे लगी। सही बतावत है। ई का बोलत है? दवाई दे आए तो ई बोलत है। अरे तू ऐसे बातें कह दू, भौजी घरवा में केहू बा कि नहीं? हाँ। घरवा में तो केहू बा त नहीं? का जानी का? घरवा में केहू बा त नहीं? नहीं। चली तब? दवाई दे चुके नहीं? दवाई नहीं, पैसवा देबू तबे चलब न। हाँ, हाँ। पैसवा भी तो कहाँ दे आओ? यही रहल है, का आवत है। चल, जात हो तो ठीक बा। देखे, ऐसे बात फंसावे चाहे ने यार, ऐसा दवाई दे है, कहूँ काम ही नहीं करे। सही बताई तब, ऐसा दवाई दे, कहूँ काम ही नहीं करे, बढ़िया पैसा चापो भी यार, 2-3 हजार रुपया, तू पागल बे है। ला पैसा ला। चल ठीक बा। कितना राम भौजी? 5000। 5000? हाँ। चल, चपुआ दे पैसा तू। हाला, इहो दवइया ले जा। दूध तो देबे नहीं करा। ई ना अपने पति खियाई दे। हाँ। पति खियौते मान। हाँ। तोहरे पास ऐसे डुगडुगा के, डुगडुगा के ऐसे नाचे लगी। हाँ, हो। ला, अब कब खियाऊ? कब? दूधे में रस डाल के, रसे में दूध डाल के, और ई मलाई बोर के, तू आराम से खियाई दू। पकड़ ले, जा, जा एकदम लेके पैसा चाप दिया दे, बता दे, तू लंठ है। एकदम बढ़िया पैसा कमाया नहीं आज यार, इतना माल बच गया, मगर एक ही ग्राहक सेट कर, एकदम चपुआ एकदम सेट करा। चल भैया, फोड़ा फुंसी गटिया रोग एकदम चपुआ दवाई लइ जा। आवा हमरे गाड़ी के सामने, हार्ट अटैक भवा, चाहे जौन भवा, एकदम चपुआ दवाई लइ जा। ए भैया, आवा, आवा, मजा लइ जा। भैया, जो लास्ट में बोलत हनु, बोल दा। केथा में बोलत ही? यूट्यूबवा पे। यूट्यूबवा पे। लाइट दे, लाइट, लाइट। लाइट ना, लाइट। लाइट दे, लाइट, लाइट। भैया, तू बोल दे, जोन अंतिमिया में बोलत ही। टेंट दे, टेंट। टेंट नहीं बे, कमेंट दे, कमेंट। कमेंट दे, कमेंट। हाँ, कमेंट। भैया, अंतिमिया में बोलत ही, बोल दे। अंतिमिया में का बोलत ही? अच्छा, हाँ, हाँ, हाँ। कहत ही क्राइम दे, क्राइम, क्राइम कह दे, क्राइम। क्राइम ना। हाँ। Subscribe. Subscribe, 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 subscribe. Video अच्छा लगे तो ढेर सारा प्यार दे।